तोर बप्पा आवत है कि ना बड़के? देख बड़के बप्पा कहाँ गए? अरे वो तो हम उनसे कहे रहन कि जल्दी जल्दी तू चला, जोमेटो में सबसे पहिले तू पहुँच जाया, ना तब अम्मा बोलबो करिहैं। हमरे सब हियाँ तक पहुँच गए, अब देखा घर के निचकाई जाई थे, और वही सुने नाहीं, देखाए नाहीं परे बहिनी कहूँ दूर दूर तक, उनके देखत ना है कहाँ है। अरे बड़की अम्मा, वही तो बड़का बाबू देखे कब्बे न चला गए, और तू देखबे नाहीं कियो? का कहा थे रे कलुआ, चला गए? आ हमार अँखिया कहाँ रही भैया, जो हम ना देख पाए उनका? हम तो देखबे न किहेन कब गए। अरे बड़की अम्मा, अपने सब जब बजरिया में रहे ना, तब हम देखे ना कि गड़िया लेके और चालू कइके आवत रहे हैं, तो मतलब कि वो तो घरे पहुँच गए होइहैं कब्बे ना, अपने सब तब ही रहिए ना है। का रे दखिनाही, तहूँ देखे है उनका? हम तो देखबे किहेन। हाँ जिज्जी, अपने सब जब बजरिया रहन तब कहत रहे, "ए मोटकी, मोटकी, हमरे जात हई घरा, केहू के चलत हो तो आवा साइकिलिया बैठ ही ला।" आय, कब बलाए रे? हम तो सुनबे न किहेन बहिनी। अब बज्जर परे जाए, हमार कनवे लागत बा बहिर होई गे बाटे, सुनाई ना पड़त हमका। अब कब वो निकल रहे, हम तो देखबे न किहेन। अब भले निकल रहे होइहैं, मान लो पहुँच गए होइहैं घरे, तो उनके बस के कुछ बा ना, जानते, उनके एक तीर कुछ आवत जात ना बिना हमरे गए। जौन करी तौन हमइन करी थे, बिना हम, जब तक हम बताउब ना, तब तक यार वार कह ना सकते कुछ। राम जाने बहिनी कहा थई, ये सब पगलेट मनसेधू बा कि हम काव बताई। ई न सोचे कि लावा वैसे वही समनवा लेके आवत हई, गणपति बप्पा उप्पा लेके आवत हई, लावा हम तब तक कुछ इंतजाम हुआ तर तैयारी कई लेई। आमे के पल्लव और कलसा और काव कहा थे जौ और बहिनी हो गेहूं और जौन बाटे केला के पेड़, ई कुल इंतजाम करी ना, बिल्कुल ना। चुप मार के बैठा रही वही खटिया पे बहिनी, और वो टुकुर टुकुर मोबाइल वे मेथी मरिया वहीं, पता ना का साजिया गुचुर मुचुर वहीं करत रहा था मर्दवा। जब हम पहुँचे तब हमरे कुछ होए। अरे बड़की अम्मा, जल्दी जल्दी चला, अब बूढ़ा माई हुआँ बैठी ताकत ही होइहैं, अब देर हो जाए तब लाख लाख से बात तुमका देइहैं। हमका तो भाई बहुते निक लागत बा, आज हमरे गणपति जात हैं घरे। का हो कल्लू, आज तू बहुते खुश लागत हया। मार बेटवा आज बहुते खुश बा। आ काहे ना खुश रही बड़की अम्मा, आज हमरे घरे गणपति बैठत है, एक साल हम एक दिन का इंतजार करी थे, एक साल के बाद ई खुशहाली के दिन आवत है, तो हम खुश न होई भला? ओ बड़की अम्मा, हम तो कुल के सबका देखी थे, सब मनसेधुआ जन बाटे गणपति की मूर्ति लेके आवत है, अब तो अपने तो तोहरे सब आने गए हो मूर्ति, अब सब टोला पड़ोसी देखे का कहे बड़की अम्मा, हंसे हंसे ना सब। हाँ जिज्जी, बतिया तो खैर कलुआ सहिए कहत बाटे। अब सब कहिए देखा इनके सुन के गुण देखा, मूड़े पे लाद लाद मूर्ति ले ले आवत हैं। ऐसा भगवान भय हैं। ई नाई कि मैं मर्दे कह दे जा लेके उठाए दो साइकिल बांध के लेके चला आवे। अब बहिनी हो, जौन जेका कहा को तौन तेका कहा जाने कि नाई। हम जो अपने मनसेधू के नाई सुनित, तो हम टोला पड़ोसी के नाई सुनित केहू के। जौन हमार दिमाग बुद्धि पुरे, जौन हमार मन कहे, जौन हमार आत्मा कहे, हम उहे करी थे। हमार मन कहे कि जाई हम गणपति के अपने हाथे लेके आई, तो अपने हाथे अपने मूड़े धइ के लेके आवत है। और केहू के इतना बूता नाई ना कि मेहरारू जाए गणपति लेके, हमरे बूता बा, हम लेके आवत है। यही माँ तोरे सबसे हम कही थे बहिनी कि केहू के बात जौन बा सुना ना कीन करा, और केहू मेहरारू के लगे तो बिल्कुल न जावा करा। हमका देखा तू, हम केहू के बात सुनित नाय, और मान ला एको बात सुनु लेहन तो यह काने सुनी थे, यह काने निकाल देई थे, जानू। और यही मारा हम कद्दू बप्पो के एको बात नाय सुनी। बहिनी हो, हम अपने मनसेधू के बात नाय सुनित तो और के के बात सुनब? और जे के बात सुनबो करी थे, एक काने सुनी थे, दूसरे काने निकाल देई थे, जानू कि ना? ऐसे सब पे सुने लागी तो हम सुनहिन भरे खोई जाई। आजकल के मेहरारू का करे का बा, बैठ के चार जनी फस फस, फस फस, फस फस, फस फस, सारा दिन का ये काम बा पंचायत। उनके मेहररुआ यस तो उनके मेहररुआ यस, उनके बिटिया यस तो उनके बिटिया यस, जानू कि ना? जिज्जी हो, हम तो कहत है कि अपने स्वयं चोरी चमारी तो कोनो करत ना है, कोनो गलत काम। अब भगवान के प्रति श्रद्धा बाटे, ये लिए हम उनका लाद के लेके आवत है मूड़े पे। जानू, उतनी दूर से चलत चलत अपन उनका कौन गचकुत का जानत हो? अब कहे वाले का, कहे वाले तो मुँह बाजा हुए। आज आए हैं बप्पा हमारे अंगना, आज आए हैं बप्पा हमारे अंगना। हाँ, आज आए हैं बप्पा हमारे अंगना, आज आए हैं बप्पा हमारे अंगना। हाँ, आज आए हैं बप्पा हमारे अंगना, आज आए हैं बप्पा हमारे अंगना। ये जिज्जी, अरे बूढ़ा कहाँ है? देखात तो ना है बहिनी, दुअरवा के बटवा किन दुअरवा तो एकदम सून सराय परा बा। हैं? अपने सब पहुँच गए। और जौन बाटे अभी तो उनके सबके कोनो खोजे खबर ना कहाँ है वही सब। अरे घबरा ना बहिनी, यहीं होइहैं कहूँ, यहीं कुछ तैयारी करत होइहैं जानू। और कहाँ जइहैं, जानत है कि जौन बाटे पूजा के टाइम होत बाटे, मुहूर्त निकला जात बा, तो कहूँ जइहैं थोड़ो, बस यहीं अउते होइहैं। अरे बड़की अम्मा, अपने सब तो पहुँच गए। अब बड़की आई है तो भाई पता ही ना कहाँ है ये। अरे दुल्हनिया, हम कहूँ गए ना रहेन रे, बस उहे हम कहेन केलवा के पतिया उतिया लाइके धइले, इंतजमुआ कुल कइले, कलसा उलसा धरे के रहा है, कलसा उलसा पउबे के पता ना कहाँ तू छुपाए लुकवाए रहा तू, हम का बतउबे करी। हाँ बोला बोला, का करे बतावा। लाओ, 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 पहले आरती उतार के इनका ले चली घरे, ओकरे बाद तब जोन बाटे, चला जल्दी जल्दी इनके बहिनी जोन बाटे स्थापना कीन जाए, पूजा पाठ चालू कीन जाए, और ना तो मुहूर्त तो निकल जाए। ला उतारी जल्दी से। हाँ, ले अम्मा, ले अम्मा, जल्दी से जोन बाटे इनके आरती कइके जल्दी से उतारा भगवान का, हम कब से गरुआन है। आवा अंगनवा हमार हो, गौरी के ललनवा, आवा अंगनवा हमार हो, गौरी के ललनवा। पहिला पूजनवा तोहार हो, गौरी के ललनवा, पहिला पूजनवा तोहार हो, गौरी के ललनवा। पहिला पूजनवा तोहार हो, गौरी के ललनवा। पहिला पूजनवा तोहार हो, गौरी के ललनवा। शुभ लाभ से पहिले तोहार हो, गौरी के ललनवा। शुभ लाभ से पहिले तोहार हो, गौरी के ललनवा। गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। चला सब आपन आपन हाथ जोड़ के अब भगवान से जोन बाटे भगवान के मनावत मनावत जात। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव। अरे बा, आरती वारती कर लिया जाए, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, माता जकी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा। माया पान चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा, लड्डुअन के भोग लागे, संत करे सेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा।